पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, मजा ना आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। जो खाएगा वो पछताएगा, जो नहीं खाएगा वो और पछताएगा। ए भइया, अगर केहू कहे कि हम बेरोजगार ही, सरकारी नौकरी नाहीं मिलत है, तो ये हिसाब से अंबानी और अडानी बहुत बड़ा बेरोजगार हैं। सरकारी नौकरिये रोजगार नाहीं होत। दादा परदादा कहे हैं, नौकरी करा तो सरकारी, नहीं बेचा तरकारी। नौकरी करा सरकार के, या तो धंधा करा भंगार के। भइया हो, बूढ़ पुरनिया बहुत निक बात बताइ के गए हैं। एक दिन कामे अउबे करी, अरे अउतई बा। उनकरे बाते के अगर जे झुठलाए दे, तो जिंदगी में आगे ना बढ़ पाई। कहा खाली फोकट में घूमते ही है, ले सब्जी मंडी में सब्जिये बेच लेई। 5 रुपया खरीद के 7 रुपया में बेचत ही, 2 रुपया किलो पीछे मिलत बा। अब का चाही ठंडी में भइया? भइया हो, जब झुंड बनाए के मेहररुअन चलत हैं सब्जी बाजार में ना, तो हाथ रखही करैला पे, अब फूल गोभी के दाम पूछही, फिर का लौकी लेके चली जइही। और दुई मिला पहिले खड़ी हुई बतियाई, आज का बनावा जाए। मटर त कल बनाए रहे, झिनकुआ के पापा आलू खाबे नहीं करते हैं, खाली अंदर अंदर के खात ही। एक जने कहीं करैला हमार मीठ आवत है, एक जने कहीं पालक हमका करछात है। कहाँ चला गए सब ग्राहकवन भइया, बड़ी कंपटीशन हर जगह है। सस्ता बेचा त घाटा लागे, अब भाव टू भाव बेचा त मेहनत मजूरी ना निकले। का करे साहब, ज्यादा सब्जी त मेहररुए खरीदे आवत हैं भइया, भाव ताव एस करत हैं जैसे बियाह करे गई यहाँ। ठंडिया में केहू के तेरहू एरहू नहीं पड़त बा कि इकट्ठे थोक में सब्जी बिचाई जात, हम घरे चला जाइत, आ ठंडी में कौड़ा बार के सेकित, लूडो उडो खेलित, मजा आवत, पकौड़ी बनवाई, चाय बनवाई दखिनहिया से। पता नहीं कहाँ मर गए हैं सब। कलुआ नहीं आए, पनौती कहाँ चला गया बा पनौती, लेकिन निक काम करत है। 2 घंटा होइ गए, कलुआ के भेजे रहे सुध प्लस लियावे बरे, कि हियाँ तलब लगी बा, बिना खाए ठंडी में रहि नहीं जात। जब तक दुई सुध प्लस ना खाई ना, तब तक भइया ठंडी में मजा नहीं आवत। वैसे सुध प्लस खा तो बहुत बुरी बात है, लेकिन का करी, मजबूरी में बा, धीरे धीरे छोड़ देबई। कहूँ झिनकुआ मिनकुआ मिल गया होई तो बड़ी बड़ी हाँकत होई, बस भुलाए गई होई कि बड़के पापा का मंगा। मम्मी जी के प्यार चाही, पापा के दुलार चाही, काला काला हम बानी, हमका तो थार चाही। का बताई, ठंडी में कहूँ घूमे टहरे ना सकती। ये बड़के पप्पा हमार जौन है, नया बिजनेस खोल के रखे हैं। अब सब्जी बेचत है, मसाला का जरूरत है बेचे के? भेज दे हैं हमका मसाला खरीदे बरे, बतावा। अब भाई मांगी 10 रुपया, देही ना, ना तो समोसा खियाई, कहीं घरे चला खाना खाई ला। अब जौन हमरे घरे खाना, वह इनहू घरे खाना। अरे यार, खाना खाना कितना खाना खाई? हमरे बड़का पप्पा से कौनो बिजनेस छूटत ना है। जेहिन के देखें जौने में पैसा कमात, सोचत हैं हमहू कमाई के लूट लेई, कोठी बंगला बनवा लेई, 10-20 थार रख लेई, आ चुनाव लड़के विधायक बन जाई। देखा देखी नाहीं जातइ। चली देखी का कहत ही। आए रहो। ले बड़के पप्पा, तोहार मसाला लइ आए। तोसे एक काम ढंग से नाहीं होत है। देखा बड़का पप्पा, फालतू बकवास जिन करा ठंडी में। एक तो मेहनत कइके गए इतना दूर से लियाए मसाला, ऊपर से कहता फालतू काम। कौन फालतू काम करे बतावा? तोका मसाला लियावे बरे भेजे रहे। मसाला भाई, या परमाणु बम नाहीं लियाए, इतना बमका जाता है। जब देखा यार हमरे ऊपर बमका रहा था। भांग वांग खाए रहा था का सुबेरे सुबेरे? काम के न काज के, दुश्मन अनाज के। तई हमेशा फुलगेनवा के चक्कर में रहत है, और जवन काम कहा जात ढंग से सुनते नाहीं। तोसे कहे रहे शुद्ध प्लस वाला मसाला लियावे के, तई सब्जी मसाला काहे लियाए पनौती? अपने देश में इतना बढ़िया बढ़िया शाकाहारी पौष्टिक आहार बा, ओका नाहीं खरीदे, ई जहर माहुर खाए बरे भड़का जात है। बात तो तई सही ही कहत है। चल तई कहत है तो आज छोड़ देत ही एका। जा, एका नाली में फेंक के आओ। एका काहे नाली फेंकी? ई तो सब्जी मसाला है, जवन जहर है ओका तो लियउबे नाहीं भे, हम सुने रहे। वैसे तो भले बहुत खराब है हमरे लिए, कभो कभो बड़ा निक काम करत है। कभो कभो ना, हम हमेशा निक काम करी थी। तोहरे नजर में निक अउबे नहीं करत कभो, तो हम का करी? हमार गलती है? ई है राजेश मसाला, अपने प्रयागराज के फेमस, सस्ता, सुंदर, टिकाऊ। ऐसा है, एका रखे रहा, सांझे के ले चला घरे, वहीं बड़की अम्मा बनइहीं सब्जी, तो वहीं में यूज होइ जाई। अब रहा बात गुटखा के, गुटखा नाम लिहा जिन। आवा, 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 लइ जा सब्जी, मद्दा है, मद्दा है, सबसे सस्ता। करे हे कलुआ, होश में है तई? 30 रुपया किलो आलू बा, आ तोका मद्दा ही लगत बा? हमका घरहू से देवउबे का? अरे बड़के पप्पा, तू बिजनेस के नियम कानून नहीं जानता है। ई ग्राहक के लुभावे की एक चेष्टा है, तरकीब है, तू न जनबे, खाली दुकान खोल के बैठ गया बस। आलू कैसे दिहा चाचा? 30 रुपया किलो दिहे चाची। तोहरे बोले के तमीज नाही हौ। तोहरे तो नाही बा तमीज। अलुइया तनी ठीक से दा, बड़ा महंगा लगाए हया। जब भी हम आई थी तोहरेन खिया से खरीदी थी। तनी भगवानों से डेरा जगदम्बा महारानी, हम दुकनिया आज से लगावे शुरू करे, आ तू रोज कहाँ से आवत हो? हम तोहरे खिया खरीदबे ना करबे, जाओ। जा तू न तू, हमार भाग्य विधाता थोड़ी हउ। समय से पहले भाग्य से ज्यादा मनई के केउ कुछ नहीं मिल पावत। अरे यार बड़के पप्पा, इतना नीक टॉप के ग्राहक रही, तू उल्टा सीधा बोल के ओका भगाए दिया। ये तो ओकर बतिये ऐसे बा, जलनशील। हम का कह सकी तोहमे? अजुए हम दुकान खोले और कहा था जब रोज रोज तोहरेन खिया सौदा खरीदी थी। इतना झूठ, पहली बात ई, और दूसरी ई कि हमका चाचा बोल दिहे, हमका ई निक नाही लाग। सौदा हमरे यहाँ खरीदा चाहे ना खरीदा, लेकिन गलत बात बर्दाश्त ना होई। अरे वो उम्र के हिसाब से तोहका बोल देहे तो बुरा ना माने चाही, कस्टमर भगवान समान होत हैं। अरे तो एहू में भगवान ना होए चाही ना, तो देखते ही मान जीव जुड़ा जाए। ले जाओ कोहड़ा 20 के एक, ले जाओ कोहड़ा 20 के एक। का रे कलुआ, तै हमार बेचवावे आए है कि हमार धंधा चौपट करे आए है? 20 रुपया के 1 किलो आहे कोहड़ा, तै 20 के एक ही कहत है, हाँ? 5 किलो के एक कोहड़ा बा। अरे यार बड़के पापा, फिर लंठई वाला बात करो। अरे ग्राहक के लुकधावे के तरीका है, जब अइहीं ना तब कह दे 20 रुपया किलो, 1 किलो बोलत ही, एक ही नाही, नहीं बाजार में जहाँ मिलत हो जा लइ ले। हाँ यार कल्लू, तोरे बात में दम बा। वैसे तै इतना आइडिया लियावत कहाँ से बिजनेस के? तै खुदे काहे नहीं धंधा करते? जवन गुरु अपने चेला के ज्ञान देत है पर्वत पे जाए के, पहाड़ पे, तो का खुद चल के बतावत है? खाली बैठे बैठे बतावत है। वही मेल का हम हई, खाली हमरे पास आइडिया बा, बस हम आइडिया बेचे थी, खुद बेचे लाग तो हमहू बिकाई जाबई। आ हमसे ही धंधा पानी होत नाही। अंकल, 3 किलो आलू दे दो, वो भी खराब खराब। वैसे आलू 30 रुपया किलो चलत बा बाजार के रेट से, अगर खराब खराब लेबू तो 3 किलो 25 के भाव लागी। हाँ, दे दीजिए। ए कलुआ, का धोखत खड़ा है रे? भर जल्दी जल्दी सड़हकी आलू पूरा। आज मजा आई जाए, पहली बार ऐसा कस्टमर मिला बा। मिला बा नहीं, मिली बा। ए सड़हकी ओरवई बा, भर देत ही। अरे झोरा का जरूरत बा, है छोटवार कट्टा बा, वही में भर के रखे है। का कहे रे, कट्टा भर के रखे है? ते असलहू रखा थे का? अरे मर्दवा, तू हमेशा चौंकत रहत है यार, बड़के पप्पा, सब्जी वाला कट्टा। तै कहियो हमका हार्ट अटैक देवाई देबे ऐसे। जौन बोला कर, सोझे सोझा बोला कर, उल्टा सीधा बोल के ना दिल के धड़कन बढ़ाई देता और कुछ नहीं तै। और का चाही? हाँ, और थोड़ा धनिया, मिर्चा, आदि उसी में रख दीजिए। देखिए मैडम, धनिया तो रख दिया हूँ, लेकिन आदि और मरचा के लिए पैसा चाहिए। आप जैसे अमीर लोग बड़े बड़े मॉल में जाते हो, 20-20 हजार का सामान खरीदते हो, लेकिन वहाँ कागज का कैरी बैग लेने के लिए 50 रुपया देना पड़ता है। तब वहाँ नाही नुकुर नहीं कोई करता है, प्रेम से ले लेते हो, वेटर का टिप भी देते हो। हम जैसे गरीबों के यहाँ सब्जी लेते हो तो धनिया मिर्चा फ्री में लेना चाहते हो। देना हो तो दो, नहीं तो मैं आगे बढ़ूं। ए बेटवा कल्लू, रख दे यार, कस्टमर पहली बोहनी करावे आए बाटे, बहुत कंपटीशन बढ़ गया बा धंधे में, का बताई। बड़के पप्पा, सब रेडी बा रख के। अब एक काम करो, जो आलू बढ़िया बढ़िया बचा है ना, हमको उसी में से 5 किलो दे दो। अरे मैडम, ई का? पहले तो बोली हो कि खराब खराब जो है उसको हमसे 3 किलो दे दो, अब बोल रही हो जो बचा हुआ है बढ़िया उसमें से 5 किलो दे दो। ई गड़बड़ घोटाला का है? वो मैं इसलिए बोली क्योंकि आप लोग खराब खराब आगे ही रखते हो और भर देते हो। तो फिर मैडम जी, 30 का रेट लगेगा, लेना हो तो लीजिए बढ़िया वाला। कोई दिक्कत नहीं है, फटाफट तौलिए। ए कलुआ, तोर मौसी है का बे? तोरेन जैसा तिकड़म लगावत बा, बहुत तिकड़म बाज बाई, आगे चल के बहुत बड़ी बिजनेसमैन बनी। देखिए, मैं सब समझती हूँ, आप तमीज से बात करिए, जो बोल रहे हैं हम समझ रहे हैं। ठीक है मैडम जी, बहुत खतरनाक हो। रही खतरनाक की, तो मैं भी प्रयागराज कार्टून देखती हूँ। अच्छा कल्लू बेटवा, इनका धनिया, मरचा, आदि, अदरक, लहसुन, प्याज सब फ्री दे दे। अरे तो मैडम जी, पहिले बतावे के रहन तोहका औरो कुछ व्यवस्था कर दी अलग से पर्सनल। और कल्लू बहुत प्यारा है। तबो मैडम, कौनो लड़की एका बियाहे बरे पसंद नहीं करतीन। बियाहे बिना लौंडा दुबरान जात है, बीड़ी सिगरेट छोड़ के पगलान जात है। का करे, जुग जमाना बहुत खराब आई है। अब जे केहू भी लड़का देखत है, कहत है कि कुछ खाता पीता ना हो। मैडम जी, ऐसन लड़का तो खाली आईसीयू में मिली, अस्पताल में भर्ती मिली, जौन कुछ खात ना होय, कुछ पियत ना होय। अरे, मैं उसकी बात नहीं कर रही हूँ, मैं दारू शराब पीने की बात कर रही हूँ। अरे, ई कलुआ बहुत संस्कारी लड़का बा, दारू गुटखा शराब त हाथ नहीं लगावत। हम ही एका अपने हाथे से खियाए पियाए देई थी, काहे कि सीखे रही खाए पिए के, त कबहूँ हमहू के लियाए के देई बुढ़ाई दाँव, पियाई खवाई हमका। लड़का तो बहुत सुंदर बा, सुघर बा, खाली काला बा, काला हीरा बा, एकदम हीरा। हाँ, लड़का तो बहुत क्यूट दिखता है। हाँ मैडम जी, क्यूट तो बहुत बा। हाँ, ई तो बिना नहाए चार छह लड़की ऐसे पटाई लेत है। पैसा की पैसा नहीं समझत, काहे के मौके पे एकरे पास पैसा ही नहीं रहत। वैसे मैडम जी, हमार कलुआ कौनो और दोस्त के बेवकूफ बनाए के 10 रुपया ऐंठे रहत ना, तो गुटखा, पान, बीड़ी, मसाला, शुद्ध प्लस, आस्क्री, राजश्री, बंटी, बबली, लैला, मजनू खाए वालेन के फल फूल खियावत है और ओकर फायदा बतावत है कि गुटखा पानी मत खाओ, एसे फेफड़ा खराब होइ जात है, लीवर खराब होइ जात है। ई फल फूल खा, पौष्टिक आहार आए से ताकत मिली। बिल्कुल सही कहत हो। बीड़ी, गुटखा, सिगरेट, दारू, शराबी तो करहिन के ना चाही। ऐसी देश भरे की बीमारी फैलत है, मनई मरत हैं, जियत हैं ही, बीमार होत हैं ही। वैसे मैडम जी, आप बहुत बढ़िया कस्टमर हो हमारे। आप रोज अहीं, फिर अहीं, यही दुकान लागी हमार रोज। जवन सामान चाहे तवन मिली, धनिया, मिर्चा, अदरक, लहसुन सब फ्री लइ जाए। कल्लू बेटवा, मैडम के झोरा लइ जा, भीड़ से दूर बाजार के बहरे इनका निपटाए के आवा, रिक्शा उक्शा पकड़ाए दिहे बढ़िया से। और रिक्शा वाले का बोल दिया कि हमार बहुत पर्सनल कस्टमर हईन, ध्यान से लइ जाए, ऊंचे खांचे मत कूदाए, नहीं मैडम जी के दिक्कत होई तो अइहीं ना दोबारा यहाँ मार्केट में। हम ना जाब बड़के पप्पा, इतना बड़ा झोरा हम कैसे लइ जाए पाए, बहुत भारी बा। तबे तो तोहार बियाहवे नहीं होत है, मेहरारुअन के सेवा सत्कार नहीं करता है, उनका सहायता करा करा, पूछा करा। बड़के पप्पा, बियाहे के बात है तो झोरा का हम बोरा उठाई लेबै। मैडम जी, आप खाली लोकेशन सेंड करें, हम आपके घर तक बोरा झोरा दुन्ना पहुंचाई देब। और जरूरत पड़ी तो आपो के कन्हवा पर लाद लेब, बियाहे के सवाल जौन है। ठीक है, चलो। वाह बेटा कल्लू, तू तो बहुत चालबाज निकला। भैया अरे बहिनी लोग, वीडियो कैसे लगा कमेंट करके बतावें। चैनल पे नया है तो सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। अगला वीडियो हमार जल्द आए, तब तक के लिए नमस्कार।